तू गजबै मनई हो बाबा, कम्बलवा का गिद्ध अस निगाह गड़ाए हो? वहरिया कैमरा में देखो, कैमरा में फोटो नीक आवे के चाही यार, समझे तैयार नाई हो कुछ तू। ए कैमरामैन, यहाँ आओ, कंबल के और चेहरा के एकदम क्लियर फोटो आवे चाही, का बताई देत है। अब कम्बलवा छोड़ के लेके भागो ना बाबा, अपने मलकिन का बुलाए दो, उन्हों के साथे एक फोटो होइ जाए, ओकरे बाद लेके जाओ, तू ही खर्ची लेके आए हैं। न जानी काहे धाधा हो तू बाबा एकदम से। नहीं बाबू, धाधा नहीं हन, जाड़ बहुत लाग है हमरे। पहले एका ओढ़ ली, थोड़ा जड़वा से बची, ओकरे बाद फोटो फाटा बाद में ले लो भैया हमार। मरी नाई जाबो इतनी जल्दी तू, मलकिन का बुलाए दो, फोटोया खींच ली, ओकरे बाद लेके जाओ, ओढ़ो चाहे बिछाओ। ए दानवीर कर्ण का छठइया औलाद, का हरिया ताको तो बताई तुहे हम। मने तू कंबल दान करे आए हो कि ना बेचारू जलील करे आए हो, हाँ? हाँ हो, अरे दयू दुनिया के डराव नाश भनई के, मार एकदम अति के है तोहरे सब। कहा गया है कि दहिने हाथे से दान करो तो बाएं हाथे के नाई पता चले दिए के चाही। अब तू नाश भनई के 100 रुपये ले कंबल लइके मारी नहीं पुहेटे हो धई के। चाहत का हो तू, हैं? का चाहत हो, आखिर का करा चाहत हो? मने हम इतना रुपया खर्च करीत है, दान करीत है, तो का दुनिया के न बताई कि हम खर्च किहन है, दान किहन है? कौनी में सब जानी कि हम रुपया खर्च किहन है, हैं? यस है दानी महाराज कि ऊपर सबके बाप बैठा है, ठीक है, ओकरे खाता में कुल हिसाब किताब लिखा जात है, का दान किया हुआ, का नेकी किया हुआ है। दान उद्यान अपने आत्मा के संतुष्टि के लिए आदमी करत है, समझो कि नहीं समझो? यह मेर दान कइके केहू के गरीबी के मजाक उड़ावे के, ओका जलील करे से अच्छा है कि न दिए सारे के 1 रुपया केहू कहिया। ई नेकी बदी पेपर में छपवावे के चीज नाई हो, एकर हिसाब ऊपर वाले के खाता में बहुत बढ़िया लिखा जात है। दान उद्यान खूब करो, जितना तोहरे क्षमता पुरुषार्थ हुए उतना करो, ओकरे लिए कौनो मिनाही नाई है। खाली इतना ही कहे के मतलब है कि केहू के गरीबी के, मजबूरी के, लाचारी के ना प्रदर्शन करो, ई ना दिखावे के प्रयास करो कि हम बड़का अमीर हन, ये गरीब बाटे। अब हमरे बात में जो कहूँ तनिको रियफ तुहें दिखाई पड़त हुए, तो चला जाओ अयोध्या के शमशान घाट में, एक से एक दानी, महापुरुष, धनवान राखी होइ गए वहीं। वहीं तुहूँ के एक दिन राखी होइ जाए के है। यही से केहू के गरीबी, लाचारी, मजबूरी के प्रदर्शन करे न लपटियाओ। क्षमता अनुसार जितना दान करबो, परमात्मा के किताब में कुल लिखा जाई, वही के अनुरूप तुहें फल मिली। यही से और केहू नाई तो कम से कम दयू का डराओ। ए सारे गजबै चलन चलि गए है, जही देखो तही कहिया दो ठो कंबल लइ लेहैं हाथे महिया, ओकर फोटो खींचिहैं, तब ओका फेसबुक पर डरिहैं, पेपर में छपवइहैं, इंस्टाग्राम पर डरिहैं। ई कौन तरीका हो यार? जवन गरीबन के साथे अत्याचार करत हो, चोरी, दलाली, फरेब, झूठ, मक्कारी के दम पर कमात हो, अगर वहू के साथे साथे प्रदर्शन करो, तब तो जानी कि तू बड़े मर्द हो। दान उद्यान करबो, जेका देबो, तेकर रोवा तुहें आशीर्वाद देई। अब वह गरीबे के रोवा के आशीर्वाद ताउम्र तोरे साथे रही, तोरे नाई, तोरे आवे वाली पीढ़ी के भला करियो। यह तरीके से 2 रुपया दान करके बिना मतलब का ढकोसलाबाजी फैलाए बंद कर दो, ठीक है? ए बाबू, तोरे सब हमार आँख खोल दियो, आँख खुल गए हमार आज। ए कैमरामैन, हमार इनके सबके साथे फोटो खींचो और जितना कंबल है गाड़ी लेके जाओ, पूरे बस्ती में जेका जेका जरूरत हुए, तेका तेका एक एक दो दो कंबल जस आवश्यकता हुए सबका दे दियो। बता जो फलाने पठाइन है, ठीक है? हमार आज आँख खुली के पेलई काका, अब यह मेर करम हम जिंदगी में नहीं करब। हाँ, अब किहो है मर्दई वाली बात। खींचो हो कैमरामैन, खींचो, हमरे सबके फोटो खींचो साथे।